फोन बज रहा है, इसको उठा लेना। लेकिन एक सेकंड। हेलो। हेलो। हाँ, कहाँ बाटे? या मिलन के पियरवा मा ही। मिलन के पियरवा मा काहे बरे बोलाया? चमेला के अरहरिया मा ना बोला सकत रहा? अरे त जनते ना, मिलन के पियरवा मा मिले के जौन मजा है ना, उ मजा कतौ अउ ना आया है। आ जल्दी। हाँ, रुको, रात ही आवत है। क्या रे भिखमंगिया? अरे राम हो, अब तू जल्दी देवी। आयु। हाँ, केथा बरे बोलाया? अरे कुछ काम रहा, यही बरे बोलाए है। अच्छा। हाँ, इनके मिलन के पियरवा मा काहे बोलाए लिया? उनके चमेली के अरहरिया मा बोलाए होते का? काहे का, इहाँ केउ देख लेता? नहीं, हमार के झगड़ा भया है की? झगड़ा भया है तो थोड़ी बैठ के इहाँ देखा था, हाँ? हाँ। कहा था है? हाँ। यार, सक पाई त हमरे घर बना रहन, तोरे खेतवा में मूली बहुत बढ़िया बढ़िया है, दू ठी दई दे तू यार, तो खाए मजा आ गया। तू जब आवत है, ये मूरी, धनिया, लहसुन, प्याज, ये सब मांगत है। और एक लड़का और लड़की जब बुलावत है, तो काहे बरे बुलावत है? बोलावत होए केथा बरे, अब हमार मूरी खाए मन कहत रहा, यही बरे बुला ली। ये हाल रहा ना, तब तोसे ब्रेकअप पहले बता देता है, हाँ। मूरी मांगे आया, मूरी तोहरे काम के ना आया, मूरी हमरे काम के आया। तो न देबू का? हम ना देता ही, हाँ। जब देखा तो। तो अच्छा, मोबाइल में रिचार्ज हुए करा दियो। रिचार्ज का? हम ये तो खुदे भीख मांगत है। माने न देबू? मूरी मांगे वाली चीज है, और कुछ मांगे होते। और का मांगी तो लगे, और का है ये यार? बड़ा हरामी हो। जा, जा, निठल्ला भगवती गाड़ो। का ऐसी मांगी हम? बैगन। रिचार्ज एक पैसा देत है, मूरी देत है, और का मांगा जात है? आज सारे सोची पूछब दोस्तवा से अपने। बुलावा जात है, का मांगा जात बे, कहत रही। का जनी का होई कि गुजरी कहीं बतावा, जौन सामान जहाँ रख दे, वो मिलत नाही, चाहे जौन होई जात है। कंधवा, का? टोपी का होई गे हमार? हमका ना पता। उनका नहीं पता है। एक जनी हमारे महतारी यहाँ चली गए हैं लड़का, उनका कोनो लेना देना नहीं है, जौन सामान जहाँ धई दे, कोनो मिलत नहीं बाटे। क्या बात कर रहे हैं? ससुरी कहाँ है बतावा? जब कतौ जाए के होए तो पहले सामान हेरा। बात तो सही है। ए, गुजरी। नहीं, नहीं, अभी और सुनिए। बतावा ससुरी, कहीं इतना देर होता है, अब हम कैसे का करी, रमो के मर्जी। हे भगवान। ए, ससुरी कहीं। ए, गुजरी। ए, का भा? का भाई? काहे फेंकत हो कता कपड़ा? अरे यार भैया, जौन सामान जहाँ धई दी थी यार, मिलत नहीं, बतावा। तो तोका देखात ना आया, मुंह में मारा था हमरे। अरे तो हम देखे हो तो यार मारी था। तो का हेराई गया है तो है? हमार टोपी यार। हाँ? ई का बा? बड़ा हरामी हो। ई? हाँ। ये हेरत रहे भैया, उसका देरी से। हमार इज्जत राखत ही है। भांग वांग खाते का रे? भूले के बीमारी है तोका। खोपड़ी में टोपी लगाई, टोपा है तो एक उठाई रख। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। गजब टोपीबाज आदमी हो। लेकिन एक सेकंड। रोम रोम भाइयों। ए, कहाँ? अरे जाते ही भैया बम्बई यार। अरे यार, बम्बई चला जाबे यार, मजा ना आए यार। का करी यार, जाए के पड़बे। बात तो सही है। अरे यार, तू चला जाबे त हियाँ हमका पापा पापा के कहीं बुलाए। खाना खाए में आवेला मजा, एक कहीं थरियावा। दादाजी, नवा नहीं, बुखार पकड़ ली। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। यही नहीं, अभी और सुनिए। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। का हो, अरे यार, इतना जिन नहावा ना, निमोनिया वोनिया पकड़ ले।